दखिनहा, हे दखिनहा, दखिनहा, ए दखिनहिया, उठ। 10 बजे जाता है, अभी उठी ना। दखिनहा, ना सुनाता है? जान के सोवत है का? सोवे मनई जागे, जागे मनई सोवे। ढिठाई देखाए यहाँ। उठा, का भा, तबीयत खराब है का? आय अम्मा, अम्मा ना, उठा, चूल्हा न बारबू? आज कुछ बने वने ना, लड़के ऐसे भूखे चला गए चरचबैना लइके, कुछ बनौबू खवाबू ना, खड़ी भा। काव? लड़कवा ऐसे चला गए, केहू रही ना कि उनके ता दू ठी पराठा सेंकी दिए? यह देख ले है घर के हाल, जब देखा जब दखिनाहिन का पट्टीदारी है। आज हम नाय करे गए तो हमार लड़के सबके ऐसे चला गए। चबैना लइके जाए के जुग जमाना है, उ जमाना उड़ी गा जब लड़के चबैना लइके जात रहे। अब तो तरह तरह के खाना दे, तब तो टीचरे लिख लिख भेजा थी। आ चबैना लइके पठाए तो नावे काट के पठाए देंगे। के बनाई दिए? जब सब जनी ओसरी बांधे अहा कि संझा को करिहे, सुबेरे वा करिहे, दुपहरे वा करिहे, तो सब जनी आसी आसा लखत हू, एक दूसरे के पट्टीदारी में मरी जाती अहा। के बनाई दे बतावा? तोहार ओसरी रही, तू नाय उठू, तो नाय बना कुछ। अब हमरे पियास लागी है, भूख लागी है, चाय वाय पानी पिए का कहूँ चाय नाय बनवत गई। बड़का तो खेते कोरी चली गए, यहाँ काम हुआ, खेते में गोहूँ दावा जात है। ललका उठबे नाय भई, देखी उठी नहीं, लड़कन का तैयार कइ दी। जब देखी तुहू सोवत या, वहू गई पहुड़ के आपन सोवत ही खुरुर खुरुर। अब ओसरी तोहार या, ते लिए उनके लगे नाय गएन कहा है। अम्मा, ओसरी ओसरी झंझट खतम है, हमार बाँट द्या। हम अब अलग रहा चाही थी, हम ये पट्टीदारी में न जी पाइबे। मरे जिए कब्बो फुर्सत ही नाय ना, ना एक पैसा का सुख, ना सवाद, ना खाए का, ना पहिरे का। हम कत्थौ के लायक नाय, कुछु नाय पावत यही, बस केहे केहे मरी जात यही। अम्मा हो, अपने जियत जिंदगी बाँट के तीनों जन का अलग कइ दे, आपन जेके मन कहे सोए, जेके मन कहे करे, जेके मन कहे खाए, जेके मन कहे ना खाए। ई का कहत अहा? कहतौ नाय लाज लागत तोहरे? एमन लाज के कौन बात है? 20-20, 25-25 साल बियाहे क होइ गए, हियाँ काल के आई सब चूल्हा बाँट लेहे हैं। हमरे सब तो तबो बहुत दिन निभाएन। तो रही तोहार बात, जहाँ जेकर मन कहे वही के हम जाके खाए लिहो। केहू तुहे रोके नाय ना, तुहे चाह पानी मिले, तुहे खाना पानी मिले, जेके पहिले बना रहे ओकरे में उठ के खाए लो, केहू तुहे रोके नाय ना। तू काहे का टेंशन लेती है? केहू के आसी आसा में रह जाती है। काव कहत या, कुछ सोची समझी एके मतलब? बंटवारा के मतलब जाना तू, घरे का एकता खतम हो जात है। एक बात जान ले दखिनहा, जब तक डारी पेड़े से जुड़ी रहत है, तब तक डार हरियर रहत है, और जौने दिन पेड़े से अलग हो जात है, कट जात है, वही दिन झुराव शुरू कइ देत है। और महतारी बाप पेड़ होत हैं, और जब तक पेड़े से तीनों जनी जुड़ी यहा, तब्बे तक फरत यहा, हरियर यहा, फुलात यहा। जौने दिन अलग अलग होइ जाबू ना, एक डारी में गिनती होए, पेड़े में न होए। एका ध्यान रख के तब फैसला किहू कुछु। और ई कौन बात याटे? तोहार सबके अबे तरी कमाई ना होइ गया, अलग अलग खर्चा रोक ले जाबू। हम तो तोहार सबके खर्चा देखित यह मारा एक मा राखे ही। और गाँव देश समाज में इज्जत ही, मिले में रहे, साझे में रहे, लोग डरात हैं कि इनके खैका भा परिवार है, इनके सबके कमाई एक जगह लागती है, ये मजबूत हैं। तोहार बुद्धि के फेर दिहिस? काल तक तू एकता के बात करत रहू, आज तू बंटवारा के बात करती है, का बात है बतावा हमें? हम देखी थी अम्मा, जे अकेल अकेल रहत यहाँ, वह मेहररुए बहुत सुखी यहाँ। वह अपने मन के खात ही, जब मन कहत बनावत ही, जब जीव कहत नाय बनौती, अपने मन के सोवत ही, अपने मन के उठत ही, अपने मन के जागत ही। उनके सबके आपन रूटीन है, अपने अपने लड़कन के ताई जौन जीव में आवत तौन मंगावत ही, अपने मर्दे के साथे खुश रहत ही। चाहे देर की सोए के उठे, चाहे सवेरे उठे, कौनो दिमाग पर दबाव नाय ना, जहाँ मर्जी जात यहाँ, जहाँ मर्जी आवत यहाँ। तो अब हमहू का ई लागे लाग है कि साझे में रहे से केवल दुख है, दुख है, सुख तनिको कौनो बात का नाय ना। मानी ला हम एक दिन देर तक सोई रह गए तो का ललका काम ना रहा उठ के बनाई ले? का बड़की जीजी के ना देखान कि दखिनाही ना लागबे, लड़कवे जात हैं, लाओ पहिले हम एका कइ दी, खेते के बाद का देखा जाए। नाय वे बनाए होती घरा के खनवा, तो हम खेतवा में ना जाइत उनके सथवा करावे। इतना परसन ताप इरखा है, ऐसा पेड़े से जुड़े का फायदा है, हैं? जहाँ की एक टाइम का मोहलत नाय ने, ओमा का रहे का फायदा है? तनिको सुख हमहू जानत यही। देखा दखिनहा, घर में छोट मोट बात होत रहत है और देवराना जेठाना में ईर्षा परसन ताप होत रहत है। बेटउवन में हमरे तनिको परसन ताप नाय ना, चाहे कौनो थोर कमात, चाहे कौनो ढेर कमात है, जेकरे जौन रहत है, सब लाइके हाथे धरत है। और एक जगह से खर्चा होत है, और सबके बराबर करी थी हम। आ तोहरे सबे कामे धामे बाँटे बाटू, ओसरी बाँधे बाटू, ई सब तोहार सबके मर्जी है। आ देवरान जेठान में कंपटीशन सबके होत है, एके मतलब ई ना होत है कि अलग होइ जा। अरे, जब तुहू उनके कभो हारी बीमारी में काम के होतू, तो तोहरे उठ के कइ देती ना। जब तू उनके ओसरी कभो ना करतू, तो तोहरे काहे करिए? यह बात, यह पट्टीदारी तोहरे सबके। पट्टीदारी अलग चीज होत है, लेकिन अगर अलग होइ गऊ, तो तू जानियो, फिर गाँव में अलगे रहबू तू। गाँव वाले तुहें कमजोर समझे लगिहैं, और जे पाए वह दबाए तुहें। रही बात सुख सवाद के, तो सुख सवाद यहू मा है, सुख सवाद अकेले मा है। अबहीं यहाँ तो खाना बनाई के पहुड़ी रहू, और जब अकेली रहबू तो खाना बनौबू, दुआरो मुहार करबू, खेतियो बारी जाबू, नेवतो हकारी करबू, आवो गवा देखबू, रिश्तेदारी देखबू, लड़कनों का जिम्मेदारी देखबू, सब तोहरे माथे जाए। अबहीं यहाँ गिनी चुनी टहल तोहरे जीव का है। हाँ, ई हम मानी थी तब थोर थोर रहे, अब ढेर के है। हमें तो ना देखाता है कवन सुख सवाद है। तुहका के बहकाइस, पहिले वह भतार गाड़ी के नाव बतावा। अब केका तू सुखी देखत है ये गौवा मा कि वो अकेल रह के बहुत सुखी है? सुकलाइन जिज्जी का देखा, 10-10 बजे सोए के उठत ही आराम से, अपन जौन मर्जी तौन खात ही, जहाँ मर्जी जात ही। अब हमहू का काल मिली रही, बतावत रही कितनी सुखी यहाँ हवे। तब से हमरो दिमाग मा आई गा है कि हमहू अब अलगेन रहबे। यह सुकलैनिया भतार गाड़ी तोहरे कान भरी सियाए, मिले त एके झोंटा उचार के धई दे। एके सास जौन है, हमरे साथे अन्याय किहे रही, कहा था अपने सास के बदला लेब, तो हमसे ई बदला चुकावत है। तोहार इतना दिमाग नाई काम करता है। केहू कहे ना अम्मा, हमें खुद अब देखा लागा है कि अलगे में बहुत सुख है, हम अलग रहबे। ठीक है, तू अलगे में रहा, हमरे जियत जिंदगी केहू ना अलग होए। हम जात यही कुआं उआं में कूद जा, मर जा, तू आपन रहू आराम से। यह है इनका गीदड़ धमकी है, जब कभो बंटवारा के नाव बड़की जिज्जी लेहेंगे, या हम लेबे, जुरता एक कुआं में कूद जा, आज कूदिन जा बूढ़ा। निरहुआ, बनवरिया, मोटकी, ललकी, कहाँ मर गए सब लोग? चल इधर, आज सबका हम बाँट के अलग करी थी। तोहरे सब ई जान ल्या कि तोहका सबका हम हियाँ बोलायन काहे के एक साथे। दखिनहा के धुन सवार ही कोई बंटवारा करिहैं, वह परिवार के साथे रह के बहुत दुख मा है, तो तोहरे में से और के के बंटवारा चाहत है, सबका अलग कइ देई। और एक बात कान खोल के सुन ले जा, बाँट तो सबका देब, लेकिन हम बंटवारा भवा अपन घर देख ही ना पउबे। हम जात ही कहूँ कुआँ ताल लइ लेबे। और तोहरे सब बाँट ले जा, हमरे सामने बराबर बराबर बाँट ले, काव तुमका चाही, काव ना चाही। हमें पता है कि दखिनहा के बुद्धि केहू उपराजे बा, केहू का वह दुश्मनवे उपराजे बा। भत्तर काटिन आपन आपन सब बाँट ली, हमरे घर मा भेद डारे यहाँ। तो तोहरे सब बताए दे जा, सब जने आए हैं, के के अलग रहवा चाहत है। नहीं मोर अम्मा, हम तो अबहीं ना अलग होवा चाहित। हम तो सोची थी कि सब कुछ होइ जाए, हमरे झिनकुआ के बियाह गवन, लड़िका नाती मुड़न, ये सबके साझे में भा, और सबके लड़िकन के बियाह गवन, नाती मुड़न सब साझे में होइ जाए। हम ना चाहित अम्मा। अम्मा, हमार लड़िके तो भाई बिल्कुल ले नान नान, हम अलग होइके का करबे? हमार लड़िके कौनो मेर पालत हैं, हम तो बिल्कुल ना अलग होवा चाहित। अब अम्मा, हमहू ना अलग होवा चाहित। हमार कमाई अतरी नाई ना कि हम अबहिन सारा खर्चा थाम सकी। केवल दखिनहा अलग होवा चाहत ही, दखिनहा के कही द्या। अम्मा, मोटका के त सुनिन लिहु फैसला, वह फैसला हमरा आज हमार मेहरारू जहाँ कहि दे वहीं हम ओकसे आगे जाए ना सकित। तो हमार फैसला तो यह है कि हम जब तक तू जियत यह तब तक कौनो बंटवारा ना करबे। अब बतावा दखिनहा, तू अकेल अलग होवा चाहत यह? अलग होवा चाहत हुआ, अलग होइ जा, कौनो दिक्कत ही नाई ना। अम्मा, जो हमार मर्दवे ना अलग होए, तो हम कैसे अलग हो जाबे? जो हमार करमवे फाटि गा है, बियाहवे ऐसा ओथा से होई गा है, गुलाम इंसान से, जे कबो ना कमाए धमाए पाए, तो हम अलग होई के रहबे कहाँ? गुलाम ना ही, जब तक हमार महतारी जियत ही, तब तक हम बंटवारा ना करबे। चाहे तू रहा, चाहे चली जा, मर्जी हो तू अलगे बनवा खा। हम ना तुहें 1 रुपया देब, हम अपने महतारी साथे रहब, अब तुहें जहाँ जाए को हो तू जा। सुन लियो, जब बेटउआ हमारे तरह हमें मुहात है, तो हम काहे तारा इनारा लेबे? हम ना लेबे। अब जा तू तारा इनारा ला। सुकलैनिया भतार गाड़ी भरी सी, तू का अलग करे के मजबूर किही सी। न जानी कितनी बारी धमकी दे चुकी है। कौनो बात ही ना है ना, काटब कुछ दिन, अब तोरे मरे के इंतजार करब। आह रे दखिनाही, तोर बुद्धि कहाँ फिर गया है? कौन मेर अम्मा से बोलत यह तय आए? गलती होइ गई जिज्जी, अब ना बोलबे। जहाँ जतनी भूजी जाए को यहीं भूजी जावे। जाए दा मोटका, ओके दिमाग फिरा है, ओका ना बोला, एक आध दिन मा गुस्सा उतरे, शांति होइ जाए। ओका हम जानी थी, ओका वह सुकलैनिया भतार गाड़ी बदला लीस। उनके घर के बंटवारा में जौन हम बोल दे रहे ने, वह आउ हमरे घर मा फुटमस डरावती है, अपने सास के बदला चुकावत ही हमरे सबसे। तोरे सब एक बात जान ला, जेका अपने मर्जी से अलग होक होए, ते होत जा, लेकिन केहू कहे ना होत जाया। घर मा फुटमस पड़ जाए, दुश्मनन का मजा आइ जाए, पट्टीदारन हँसिहैं। वो तो हइये है अम्मा, वो तो हइये है। छोड़ा अम्मा, हटावा ई सब बात, यह सब बात का झंझट ना ले। अबहीं कौन एक टेंशन है, उ तो रिसियान उसियान रही होए, कहि देवे, कौनो बात ना। बड़े बड़े घरों में छोटी छोटी बातें होती रहती हैं।